हमें मनीष भाई जब से सार गोरू बछरू योगी बाबा एकदम छुट्टा छोड़ दे हैं, जान ला एकदम जिया पहाड़ होइगा। घरे वाले अलग गाड़ी में घुसे थे, जा गोरू हाथ के बा। का करी, एकदम परेशान होइगा है। तू ना बिगड़ जाती देखा ना। वो हाल हमरो है। तो बिगड़ा जाता तो हमारे साथे घूमत आता, हमारे बाप हमका चापा थे, तू ना चापा जाता। चल अब बनवा ली अपने क्या, देखी खेतवा वेतवा पे का हाल यहाँ है। चला देखी यार, नरा कहाँ है साला गोरू मासूम लेके। चापा गया आज। आज तो हम गए। एको बरसीन बची है, इसके चापे आसाने नो सबका दरेक ना लगते है, बतावा। सब चाप डाए हमारे। तो आज चापा गया। ता गेहुआ बे, ता गेहुआ सब चाप डाए। हाँ, तो बस आज तू गया। यार, गोरू बछरू अगर मिल जाए, काट के फेंक आज दे। तू गया। यार, योगी बाबा गजब कर गए यार। गया। तू गया, हम गए। चल भाई, का बनवा ली जल्दी जल्दी, नहीं अगर देख लेंगे ना, कहीं तू के गा, कहाँ रहा तू? तू भेज ना जान ला, हम तो घूमते हैं। जल्दी कर ना, दवा बनवा यार, देखा था, ढील फील हो गया है। सारे नरक करे कहीं किराना यार। ये वो तक तो बांध दे, चली देखी मनीषवा साथ का करता है। अखियाँ में देखात ना, ना का रे माता। और इतना देर होइगा अबे तक तू बांध ना पाओ, देखा हुआ हियाँ तक का बांध देतो ना। इतना बड़ा बांस अकेले बंधे ही? चल बनाओ। अरे चूतिया साला ये हो। का हो सेसे? हाँ। का बात है, तुमको 4-5 दिन से तो यही खेतवे में गाड़ पटके है। तुमका दिखाता है, तो बांस बांधा तो गोरू परेशान करे, हाँ? अबे तो का के हमका मारता है? सिर्फ गोरू ज्यादा हमें बाप परेशान करे हमका। मारा यहाँ नरक अरे करे। तही यार, तू कब का दिखाई पड़ता, अब चल नहीं है तो? बना, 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 बना। देख, देख, उमा देख, हमार खेत आऊ। एको गोरू चरा, सारा खटिया बिछा के सोई रात भर। हाँ, तो तू बिछा के सोवा था ना, हम का करी? तो तू ने का करता, जब बिछा के सोई ना पहुँचे यहीं आके। चाहे तो अगर दिन भी लिया है। आवत है, दिन भर हमका रखा का, दिन भर गोरू भर। जल्दी चल, जा घूमे चले, का मैच होता है, हुमा दिमाग खराब करे है। चल भाई, पहले बनाओ। चल जल्दी मत आओ, साहब का होइगा, का होइगा? पता ही कहीं साले आके खटिया बिछा के 2 घंटा सोई लेवा करा। हट। पता नहीं कैसे साला बांस। बनावे ना का यहाँ लड़कानी तेज है। पता ना कहाँ कहाँ से सर मुँह उठा के चला आवत है। क्या था रही हो? हमारा है ना? चलो यार देखी। चला जल्दी जल्दी चली, जल्दी जल्दी। ये रांधा रात कितना तेज चला, सीधे चला नरवा। और तुमका दिखात नहीं, दिखात नहीं। गोड़वा टूट गया। चप्पल ना निकाल देता। बाप चपी है, अलग गोरू रखावा, इधर बांस बंधावा। चला। चला देखी, गोड़वा टूट गया हमार। चला देखी कोनो वहाँ पे यार। यार बंधाई, सारे गोरू बछरू तो जो भी आए गया, पूरा खोल जाए यहाँ, चार वरिया करी। बांधा जल्दी जल्दी यार। चप्पलवा मुँह में डाला ससुरो, रख चप्पल का बनाओ। अरे तो भूख लाग गया, चप्पलवा खवाओ यार तू। चप्पल तोड़ ना डाले हमार तू। टूट के चला पहले बनाओ, नहीं बे बाप हमका टूट जाएंगे। सॉरी, सॉरी, नहीं रख। भैया चल बाप की ना है। अबे कहूँ चल यार, मैं तो चल खेली पूरा मैं चली रोज जब हुआ बनाओ तो यार, पूरा देखा था हुआ से तक का बांध डाए। अच्छा, यहाँ, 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 यहाँ। का रे? जब कहित लागे खटिया बिछा के सोवा कर, ना गोरू खाइए, तब तो हुआ एक मार, एक मार, अरे, मार, मार। अरे, अरे, उधर अब। नमस्कार दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे यूपी कॉमेडी शो में। तो दोस्तों, उम्मीद करते हैं ये वीडियो आपको पसंद आई होगी। अगर ये वीडियो आपको पसंद आई होगी तो वीडियो को लाइक, कमेंट, शेयर जरूर करिएगा। और हाँ, अपना फेवरेट पार्ट कमेंट में जरूर बताइएगा कि कैसा रहा। बाकी उम्मीद करते हैं ये वीडियो आपको पसंद आई होगी। तो मिलते हैं आपसे अगले नए वीडियो के साथ, तब तक के लिए राधे राधे। राधे राधे।